तू ना यार, तोहरे मेहरारू चिपक के लई भगवानो बैठा। पछतात होइहैं, ऐसन नालायक लड़िका पैदा कर दिए है। तू, हम पी जाइला तो है 70 बार। नदी गाड़ू पिए ना, हरदम मारत रहत है। कोनो बन के वो पूरी। अरे, का पता ये का है? काहे रोत है? समझौता ना अपने बेटे बगी। हम का समझाई? मार दिया ना, मैंने भूल गया। बहुत बिराज बाबू। वाह सरवा, एकदम पगला है बेटा। बाबू तरक के का देखा बाबू। तो का करी बतावा, हम का समझाई? हमका सुधारा, तू मारा डंडा लेके हमें मारा दे। बाबू, वो बिराज हमें हॉस्पिटल ले चला। केस हो, केस? चुप, बाबू। बाबू। यहाँ तो चली आए रे। अरे, ई बतावा, काहे मारत है? बाबू, हमें बचावा। चफन जा तू, चफन जा। बाबू। काहे मारत है? चुप रह यार, तू छिनरा आदमी। चफन जा था लेके तू। काहे तू मारत है? तू कथा में चमकत है कि गलत काम करत बा। जब केहू मरबा करी, वो डेरा डराते आए ना तू वो। गलत है, हमार बाबू सही है। चुप, बाबू तो कितना सही, हमके पता बा। बाबू चेपक, देखा चेपक। इसे यार, तू अपने बाप माता की का बोलने मत है यार। बाप माता की का तो, हाँ? ऐसे बोला था। मतलब पी लेत है तो समझ में ना कुछ। बस, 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 बस। तू भाग इधर से। काहे इतना पियत है? का करत रहे हैं? हम तो बैठे रहे। तोसे सट के बैठा था, वो चिपक के बैठा था तू। हम चिपक का ले खड़ा हो गई? चुप रह, तोहे का लगत नशे में हम? और का होश में है? लजात है ना? लजात तू ना यार, तोहरे मेहरारू चिपक के लई भगवानो बैठा। पछतात होइहैं, ऐसन नालायक लड़िका पैदा कर दिए है। तू, हम पी जाइला तो है, 70 वाले तीन ठे पीना हो, तब हम क्या सुनना करे? एक हम पियो तो तब तुझे बतियाई दे वहाँ हम। तू का बतियाबे यार, बाबू तोहरे जैसा हम, अरे, आगे पीछे शर्म ना आवता है, उन्हें औरत एक लक्ष्मी होती, डंडा लेके उठाए, मारे भी लगे। लक्ष्मी होत ही ना औरत, बुढ़ऊ के लगे चिपक के ना बैठते न। तोरे आँखी से वही दिखाए, जौन तोहार दिमाग में वही दिखाए। यहाँ बैठा रह, चिपक के बैठे थे यार तू। तो आज दिमाग सही बा ना, समझा? का गाड़े हैं यार? हाँ, अगर तोहे कहे ये ना होता ना, तोहे देखात का गाड़े है। गाड़े का है, गाड़ी के जहाँ गाड़े के ना, तोहे के चक्के सके के सरिया मुरवाए दे। मार दे ना, कट जाए। मार दे, कट जाए। एक ही मेहरारू पाए है, नरम की जब डंडा उठा ले हमारे लिए। नरम तोहे दिखाते ही बात, तू जितना छिनाई कर रहा हो, नरम तोहे दिखा दे। भगवान पछताते हैं तोहे देख के। बतिया दूसरे से तोहे नरम दिखा दो। हाँ, गाड़े। जब तू पीछे घूमत का करे हो? चिपक। ए, का? का ई खाने आए रे सर? ऑर्केस्ट्रा लगा गरियावत है, बेटवा बने मार के राम गरियावत बा। ऑर्केस्ट्रा लगा बा, जो बुला के ले आओ, लड़कन देखें। अरे सरऊ, तोके हम रोज समझा, समझा, बिना के कम से कम जिन पिया कर भाई, बाप महतारी हन, बापे महतारी कैसे बोले? बाप महतारी हन, बाप महतारी मेहरारू के लेके चिपक के बैठा था, बाप महतारी हन। देखा, देखा, क्या बोलत बा? का बोलत है, कुछ समझ में आवत है रे? चुप। अब्बे दू शीशी और ले आओ, तब तो दू शीशी? तीन ठे पिया देबे तब हम चढ़ी हम। हाँ, तो पक्का पी ले, सुबह सोचे थे हम नशे में अब कम पिया है का? कम पिया है का सरऊ? तोने सोचे थे हम नशे में का रे? हाँ, और का है? देख, का खड़ा है? देख। हाँ, का है? ये गोड़ सरऊ समरता ही ना, ना गोड़ समरत ना, निचले के ऊपर तो पसीना गिरे आता है। देखा, देखा, चुकाए जा ना। ये गरियावत ना, मैं बाप तुम्हें बचावत है, मैं चपाई होता ही। तो यार, चुकान होते, चुकान होते सरऊ ना। ओकर नशे में का? बस सारे। और का होश में बातें कर बेकार में। पूरी खानदान तोहने कैसे बा है? ए, सुन। अरे पिएला। ले, सुन ना, तोहने तो हम सुने पहले। सुन भैया। बस सुन। ए, सुन। सरवा बाप तोर, चुप। यार सुन। सुन। तोर बाप सार रात के पी के नौटंकी करे, रात भर सोए ना दे आदमी के, और ते सारे रात दे बगल में पतो मेहरारू बिटिया सब है, सारे तोहने के शर्म ना लगे? ए, सुन पहले, ते घरे आओ, स्टेशन पे खड़ा है ना। स्टेशन पे? स्टेशन देखा तो तोहरे है बाबू, भाई। बाबू तोहरे अब वहाँ तो रेलगाड़िया दिखाई लगे भाई ही। घरे आओ तो बताई। और पहले, ए, यहाँ, यहाँ आओ। अरे सुधर जो, सुधर जो, तोरा घरे बिटिया बहन है। ना सुधरे ही। ए, ए, यहाँ आओ, यहाँ आओ। का बा? का बोला था, मारवा फिर का? मारा जी। नौटंकी लगवाए रे। का बा? ई सरवा लुखा सरवा आई गवा। ई सरवा गाड़ी ज्यादा मारे जी ना मैं। तेज सरवा। नौटंकी कराए, सरवा के बेइज्जती करा था। का रे, हम का करते रे? चुप सारे, हमरे बाबू कहा था तो, का सरवा बोले के सहूर ना बाटे। पतोहिया रोजिन अब होश में आवत है भाई कहीं। ई सरवा कल्लू के लड़का साला। ते सोचे गरिया जिन। है, चुप सारे, ते सोचे नशा में रे। तोरे जैसन झंडी आदमी सारे हमरे दुआरे आए जा। लुक्खा सरवा है, शुद्ध खानदान में सरवा पैर रख दे के बाबू, हटाओ तुरंत। कब्बे गरिया ना? गरिया चला, तो वही के बोलाए सी यहीं। हटाओ। तू जा। ए, हटाओ। तू जा यहाँ से, तोहई के बोलाए से? तोहने सारे बतिया बेकार बा। चुप सारे। तू जा यहाँ से। तू जा भाई। हम तो जाबे करब। जो अपने खानदान तोहने से पूरी खानदान तोहने। अरे हम मास्टर आदमी है, आज पिए है का हुआ? बाबू नजर ना है। लेकिन एक बात सुना। देखा नशे ना है। सुना बेटवा, सुना, सुना, हर बात सुना। बोला। जवन किया कुल ठीक नहीं, मेहरारू को हम मारा जिनका बेटवा, बड़ी बुराई होए। बतिया समझा करो, बड़ी बुराई होए भाई। जिन मारा करा जैसे। उ मरबा त रोए, गाए, बाहरे जाए, जे सुने का कहे। ठीक बाटे। हाँ। गिरा मत, गिरा मत, गिरा मत। तुम्हारा बाबू डेंगला गए हैं। जात है, लेकिन जितना कहत है, ध्यान दे रहा, कहूँ मारा गरिया जिन। कान पकड़त है ना। जाइते हम। दारू हम जात है, अब कहूँ कुछ कहे बताऊ, ठीक बा? बाबू हाथ ना लगा, जा हम, जा। जा, जात है। बैठे हैं। बाबू का खिल्ला निकलवाए दे धसी को हमारे। मारा जिन हमका। मारब ना। हाँ। अब मारे ना, हमें डर लागे ना। मारब ना, कबो ना पीबे। हाँ। तो नशे में हम उतर जाते। अब ना पिए तो। का हमार गोड़वा देखत? ना पिए भैया। कैसे माँ गोड़ धरता? अब गलती होई, तू लक्ष्मी हो। हाँ। तोहके मारे गलती अब ना पीबा कब, अब ना? ना। चला, भगवान करे मत सुन ली, कबो जिन पिए। एक काम कर। हाँ। 50 रुपया तो हमके और दे दे। केतना पिया? अब हाँ, 1 घंटा में रच के आधा पियब, ओकरे बाद सोब, तब ना। ये तोरे बात के भरोसा ना, अबे कहा था हम ना पीबे, अबे कहा था द पी के आई। नहीं। रतिये का पी के आऊंगा? 50 रुपया अब हाँ पियब बस, ओकरे बाद ना पियब। तोहार देवरा कहे पर हमार कलंक बा है। दुआरे जेव ना आता, तो बाबू मुँह थूक के जाता है। समझ में आता, पी के बौराना है, तू नौटंकी फाने है। ए भैया, अरे तू बड़वार भाई है, ये फाने यहाँ छोटके का करी है? अरे यार। कहत हन, छोटका कहत हन कि हम सुधर गए, और फिर का माफी मांगत हन हमार गोड़ पकड़ के, और फिर कहत हन 50 रुपया देता है। अब इतना ख्याल दारू पिए की बा? हैं? जब तोहे मारे, तू ही दुई तीन हाथ थपड़िया दे कर, कर नशा कुल उतर जाए तुरंत ही। 50 रुपया देता है राज। जिन दिया। अब है पी ले, ओकरे बाद ना पियब, हम लक्ष्मी है ने सबे न मारब। अरे, तू तो बीच गंगा में खड़ा रहत ना बात मान। लक्ष्मी है, लक्ष्मी की इज्जत करे सीखा, पियब छोड़ दा। हाँ। 50 रुपया दे देना। गाड़ी में दम ना आए उठाई के, 50 रुपया दे जा और पी। चल, जा, 50 रुपया दे दे, फिर सो जा। हाँ, जा, तू सो, वहाँ 50 रुपया दे, जा। सोवा तो, 50 रुपया दे। हाँ, चला, सोवा आवत है। 50। कैसे सुधरिए? ए, कहूँ ना देबे 50 रुपया? नाई बाटे, कहाँ से देई? कमात है जवन देई, देवरे खाए, कमात है, वही खात है ई कुल हम। कहाँ से देई ले आई के? चल ठीक, हम वही चाउर बेच देते, आज पी ले, बस ओकरे बाद। कमाए है, लगाए है, चाउर बेचे बा? चाउर बेचे जाते जा, हे भौजी, खड़ा होए के शक्ति न, चाउर का उठाए पाई, उनके, इनका हिम्मत बता। चाउर गलत पाउबे हम ये सोचित भैया, तू सब कमाई कमाई धरत, हमार बदी पिएला मिल गया गुड़। अरे हे भौजी, रोवा जिन। तोय खर्चा ना मिलत, रोवत है। चुप करौती रे भौजी, रोवत है। हाँ, चुप रह, तोय खर्चा वर्चा ना मिलत, उठा चला, चला घरे में। जिंदगी बर्बाद कर देते ना, आज अपने बाबू मोरी माई, हे भौजी मारे न का? हे, कुल लाल हो गया। अरे, ए, इनका ना बुधवे साथ। दीदी, ए भौजी। रोवा जिन, चला। जाए दू बुधुआ सारे के संगे रहत रहत ना पियला हो या सुधर जाई, ठीक बा? ये हमार जिंदगी बर्बाद है, माई बाबू मारिए बियाह कर दिए। चला जा, जा भौजी, रोवा जिन, सब सही है।